तोका हमके नहाए के आवा, तू मुँह धोए के चला आया। रुक जा, तोका हम बताई थे अबहीं। नहाबै भाई। कहाँ भागत बाटा? भैया। कहो, तोका सबेरे सबेरे कौनो काम धंधा ना, का चला आया भीख मांगे? का रे, ई बताओ, तोहका साले कौनो काम धंधा नाई बाटे, जौन हियाँ बैठ के गपर गपर करत हा तू, हैं? ससुर के नाती भिखारी बनब हमरो शौक नाई बा। हमहू सोचत रहे राजा महाराजा खान ऐश से बैठा रही, घरे जाओ ना खाना खाए के पाई, लेकिन 11 ठी लड़किया बाटे, उनका ही मुँह देखे के परत, समझत है कि नाय? अरे भैया। का भैया रे, हैं? का भैया साले नहीं के? अरे दुआरे, ओ दुआरे हम जौन भीख मांगी थे, उहम केहू दे, केहू देबो न करे, चार बात अलग से सुनावे, और तू हमका दुनिया भर एक भाषण सुनावत आ साले। नहीं भैया, वो बात नहीं, बात ना रही। तो का बात है रे? तो कौन बात है? साले, दिमाग खराब है तो? सारे, ए भैया। साला भलाई जबाने ना आया है कौनो। भैया, तोरे दुआरे भिखारी आया, कुछ खाए के दई द्या। एमा हमार कौन फायदा होए? ए भैया, तोहरे आँखी में साफ झलकत बाटे कि तू एक दिन अपने महतारी बाप का नाम रोशन करब्या। घंटा रोशन करब, बतावत है यार, 376 के 76 केस हमरे ऊपर चलत गया है। अरे भैया, कौनो बात नाई बा, जवानी में ई सब होत रहत है। एक दिन देख लेहा, तू बहुत बड़ा घरे में रहब्या। पागल है का यार बाबा, पहले हम बहुत बड़े घरे में रहत रहे, अब आई गए मड़ही में। कहो भैया, ऐसा कौन काम कर दिया कि जौन तू बड़े घरे से मड़ही में आई गया? जुआ में सब हार गए। जुआ में हार गया? हाँ। कौनो बात ना है ना भैया, तोहार एक ही छोट भाई है ना, वो एक दिन तोहका तरक्की पे लेके जाए। घंटा तरक्की पे लेके जाए, बतावत है, तरक्की कई गया है? अरे भैया, ऐसा कौन काम करिस कि तरक्की कई गवा? दू लड़के के माई लेके भाग गा। कौनो बात ना ना भैया, दिल छोट जिन करा, जानता है कि ना? तोहार मेहरारू तोहार एक दिन बहुत बड़ा नाम रोशन करे। वो हमरे मेहरारू के लेके भागे है। का बताई यार, आज सुबेरे से जान ल दिमाग खराब होई ग बाटई बस। भैया, कुछ हो तो दई दा यार। कुछ नाई ना यार, हम खुदे परेशान है, एक हफ्ता से हेरत है सब नौका, पता ना कौन उनका है। ए भैया। हाँ। हमका लागत यार, तू तो हमहू से बड़ा भिखारी निकल जाबे कुछ दिन में, ऐसे हालत रहे तो। अब चला जाए, बता देते, यहाँ बददुआ ना दे। बददुआ नहीं देता यार, से सारे के हमहू एका झोरिया झंडी सब फेंक फांक देब, हमहू भीख सीख ना मांगब यार। जौने दुआरे जा यार, चार बात सुने के मिलत जा यार। ऐसे सहूरे रहता है सबके, जब देख लेबे सीजन मतलब खतम हो गया है, कटिया बिनिया ले कटोरा चला हुआ, भैया भगवान के नाम से कुछ दई दे। ए भैया, भगवान के नाम पे ना भाई, 11 ठी लड़कियां उनके नाम पे मांगी। तबे तोरे 11 लड़कियां सारे भिखारी रहा जो कतई ना, पूरा क्रिकेट टीम तैयार कर दे यार। नहीं भैया, अबे पूरा टीम ना तैयार कर पाए, अबे दुई अंपायर के कमी है। चला जाए साले, लेकिन मैं बताऊँ तोका हम। का बताई यार भैया, उन्हा लड़कवन हो सुबेरे भाई पापा पापा कह के चिज्जी लेब, चिज्जी लेब, ये करई लागत हन भाई, पैसा कौड़ी रहत ना जेबी मा। ई तो 50 रुपया एक जगह मिल गया है, वह चलता ही देखा कुछ काम धंधा निकल गए, निकल गए भाई, हो तो दई द्या भाई, भगवान भला करी। कुछ है ना बे हमरे लगे, या जेबो खाली है सब। हाथ ना बात बे का करे कहता है? का करे बे कहता है? हाथ ना उठाए, बता देते, नहीं भिखारी है भाई, मारत मारत ना मुठेड़ कर देता है। अरे भीखो मांगे आया, ऊपर से रोबो देखावत है भिखारी का तो साले। हाँ, तो हल्के में ना था, बता देते। ना गिरा की कचरे लागत। का हो भाई, हियाँ आवा यार। का बाटे यार भैया, कतो काम से जात रहे, तू सब टोक देत है, हमका लागत तबे हमारा कामे ना होता है। अरे नहीं, कहत है तो है मेहररुआ मिली कि नाहीं? ना मिली यार, वही के हेरे जात ही यार। का बताई भैया, ये जान ले बड़े कष्ट में ही हम। ससुरी कहीं ठंडी में रजाई जुगाड़ करे तो लुगाई हेराई। अबे चुप रहो यार, काहे रोवत है बे? का करी यार भैया, मया लागत है। ऊ बा तोका छोड़ के चली गई बा, ऊ ना रोवत क्या, यहाँ रोवत नहीं आ जानता, गदेला बनी यहाँ से। तो का करी यार, बता, बता। अरे धीरज रखा, ऊ न मिले, दूसर मिले यार। अब की ठंडी बाद अगले ठंडी में तो फिर बियाह होए। नहीं यार भैया, ये ठंडी है जैसे बढ़त है ना, वैसे हमार करेजवा दुबकत है। भैया, मेहररुआ गए ओके कष्ट नाहीं ना, पर रोज जौन सबेरवा उठ के ठंडे पनिया से बर्तनवा माजे के परत भाई, तो कबो कबो कपड़वा धोए के परत ना, कष्ट ए बात का है। कभी मेहरारू जो है कुछ ज्यादा मजा रहत का? नाही यार भैया, कमवा नाही करे के पड़त, अब है पूरा घरे काम करे के पड़त है। अबे तो कमवा कई लेवा करा, का रोवत क्या? हमरे तो मेहरारू ना, हमार बियाह ना, हम तो ना रोवत है, हम तो कौन तरह ठंडी बितावत है अपन। तू का जनबे भैया, जब कबो बियाह बावत तो जनते कितना सुख रहत है। कबे सही सही? और का यार। तब तो फिर हम अपने बाबू कह दी ही ठंडी में बियाह कर दी। बियाह ना करे ना, अमेरिका खान छोड़ के चली जाए तो रोबो करबे तू। तो का कहत क्या कि बहुत सुख रहत है एकदम, वो बतौबे सुख रहत एकदम, कहबे जानतो कि अमेरिका खान तू रोबिया। जाए दे, अच्छा ही बताओ, हियाँ का करे साफ करत रहा? अरे हियाँ ऊपरी पथी है ना हमरे अम्मा। अच्छा बतावा, आज हमरो मेहरारू हो तो हमहू का तो जौन है एक कोने साफ करत होई, तू परी पाथ है बिना। हम तो कहत है बे, हाँ। पता करे तोहरे साढ़ू के जान भाग के गए हो। साढ़ू ना भगाए बाटे न, हमार छोटको भाईवा लइ गवा। अच्छा वो बेवड़वा? हाँ यार। अरे भगवान हो। अब सरवा पता ना कौनी बिली में घुसुर गया है, कुल हेर तई देखाते ना बा। एक काम कर, का? पता करते अपने की तो मामा की, की तो मौसी की होई। कतौ ना गा, इहाँ बुआ जौन आटे सढ़ुआने फुफुआ कुल पता कैली। तो कहाँ सार के होई? हमका लागत सार लइके परदेस निकल गवा का यार। जात है भैया। जा। और जिंदगी बेकार है मेरा ना। के हुआ भैया? घर भिखारी आया भैया, भगवान के नाम पे दे दे, भगवान तोहार भला करे। तू इतना ज्यादा दारू पी ले बाटा, अपन घर और दूसरे के घर ना तोका समझ में आवत बा। तू अपने घरे भिखारी बन के आए बाटा भीख मांगे। हाँ? तोका हम कमाए भेजे रहे, ई कौन भेल भूसा बनाई के आए बाटे, आए? अच्छा, तै है बोलत यार, तब हम सोचे कहाँ जाओ ना, इतना तेज तेज आवाज आवेला। हियाँ गदेला भूख के मारा मारत बाटे, तोका भीख मांगे पड़ी बा, आए? अरे पहला घर है जौना कमाएन, ई वाला वेशभूषा सबसे बढ़िया, जेकरे दुआरे पहुँचा कुछ न कुछ मिल जात है, चाहे चार ठिकारिन मिले। हम कहा थे जौन मांगे रहे ओकर तू पी के आ गया। अरे पगला, 250-300 रुपया मिले रही से 3-4 क्वार्टर मारे छुट्टे। हाँ, गदेला तो पिए को चाही ना पिए को है, तो बस पिए चाही बस। ना, ऐसी बात ना बा। गदेला बिना 5 वाला बिस्कुट लाए, लेकिन 10 ठे रहा त 11 लड़किया। चलो तो नहवाई पहले तो उतरे तो हम बताई। मैं एक बात मैं आपको बता दूं श्रीमती, मैं नहाऊंगा नहीं ठंडी में। अबहीं तोहार सारी इंग्लिश ना झर गए, इहो जान ल्या। ठंडी में नहा तो पता चले। हाँ भाई, हम नहाब ना, ना बीमार हो जाबे। तो कौन भलन बाटा, तू बीमारे रहा तब ठीक रहे। अरे पगला। ए बिट्टी, तनिक नहाए वाला साबुन लेके आ तो। इनका नहवाई गंधात बाटेन। अरे पागल, हम शराब पे ही वह गंधात बा। एक महीना होई के तोका नहाए, उहम दिन के दिन चोखत रहबे तू। निकलते है का? दीदी, ये जीजा हैं? हाँ, जीजा हैं तोहरे। जैसे भिखारी लागत ह। अरे पगला, भिखारी लागत नाई ना, भिखारी है ये। अरे भगवान, ये तो जीजा सुनारी शादी के पहले सरकारी नौकरी करत रहे ने, ये आटे सरकारी नौकरी? सरकारी नौकरी नहीं है, गांव गांव निरीक्षण करे थे, एक एक घर के हाल बता सके थे, केकरे घर में कई बोरी अनाज है। हाँ, सबके घरे जा हम चेक करे ना, हमार कितनी बुराई बदनामी होए हमरे नैहरे में। फलानो का आदमी भिखारी बा, भीख मांगत है। ला सपनवा। पागल यहाँ का तू, हाँ? भिखारी तुहिन तो बनउबो भाऊ। हम के तक भिखारी बनाए यार? पागल, इतना खर्चा गिना दे तू, रोज सुबह इतना खर्चा गिना दे थी सढ़ुआइने कि बताओ, पैसा लाई कहाँ से? हाँ, तो कमा ना सकते, पैसा कहाँ से लउबे, हाँ? तो अच्छा। काम ना कर सकते, तोरे जांगर ना बाटे, बैठ के हुरन जानत है, बस। अच्छा, हमका चले दे। कहाँ चलबे? बैठा नहा पहले, हाँ, गंधात बा। नहा ना, नहाब ना भाई। कैसे ना नहाबे? अरे बतिया सुना। कहाँ भागत बाटा? छोड़ बिट्टी, पानी टानी के दे। बैठते हैं तो जैसे मछरी छटपटात बाटे है। ना जड़ाबा जीजा, नहाए ले, ओकर बाद ना जड़ाबा। हाँ, तब तक बार के तपा दे तोका। बस कर बिट्टी। अरे, ना, हाँ, बाबू, ले, साबुन पकड़ा, नहाई के आवन, तब तक बारे आई, ठीक? ए बिट्टी, चल, नहाई के आवन, तब तक बारे आई। हाँ, तब तक बारे का बा? बहुत तेज जड़ाई जा। लखा तई हम, जल्दी नहाई के आवा। हाँ, ठीक है। ठीक है। साला उतर गए सब। बहुत तेज जड़ात बा। तोका हम कहे नहाई के आवा, तू मुंह धोए के चला आया। रुक जा, तोका हम बताई थे बहिन। नहाबै भाई। ले चला दे, फिर नहवाओ जीजा का। हाँ, इनका ले चला, सबने ले रगड़ रगड़ नहवाओ। चला तो। अरे पागल हो। ए महारानी। बिट्टी ते हाथ पकड़, इनका हम सबने ला रगड़ रगड़ नहवाओ, कोने चक्कर में बाटे ने। ठीक है, पकड़े, चला नहवावा। ए सड़ुआइन, हम नहा ले, अब तू से जा। नहीं, बहुत समस्या है क्या है? पता नहीं नहावा कि ना। हाँ, तोर ऊपर भरोसा ना बा हमका। अरे अब पागल हो तो है, बाप हमरे ऊपर भरोसा कई के तो है, हाथ हमरे हाथ में दे दिस, तब तोका भरोसा नहीं बा। तबे तो हमार जिंदगी न बर्बाद होइ गया है। पता नहीं कौन पिया के साथे हमार बियाह होइ गया बाटे, जौन तीसों दिन नशा में डूब रही है। जल्दी जल्दी इनका नहवावा तो, टाइम तो जल्दी ना जीजा। सड़ुआइन अगर नहवाऊ हमका, हमार कसमी नहीं। अरे ना, ये रहे तो कसम तुम हम नहावे ना करब, चली जात। हाँ, हम नहा लिया, तहू जा। नहीं, तू हमरे सामने नहा, हम बैठ के ये देखत हई तोका। अरे बहुत जड़ात बारी। ज्यादा ठंडी लागत बा? अरे कहत हई हम तनी पानी खौलाए के ले आऊ त एमा बहुत ठंडा पानी बा रे। ताजा पानी है, ताजा पानी से ना शरीर स्वस्थ होइ जात है एकदम। तोहरे लिए ताजा रहबै करे। नहाई के आवा जल्दी। ए, हे, का धोखा बाटे? यही बिना तो हम छोड़ के ना जात रहे। बैठो तो। तौली लावे जात रहे। तौली हम लाइके देब, तू बैठा तो। अरे, बैठा तो हम। अरे, रहे दे रे, हम नहा लेब, कहत है, ठंडी में। अब भरोसा ना बा तोहरे ऊपर, है? तोका नहवाइन का पड़े हमका। अरे बस कर। एक महीना होइ गयो होए नहाए तोका ना। बस कर। लागत बात है। अकड़ा जिन, चुम्मर के नहा ल्या। अरे बस कर, बिजली करा जान ले ठंडी लागे। बस, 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 मैं बेहोश हो जाऊंगा। का दीदी? का भा? जीजा कै दिन बाद नहाए ना? आज 15 दिन हो नहात बाटेन। लेकिन लगते ना, महकत रहत हन हरदम। ओ तेल पनिया कई के ना सेंट मार लेत हन, वह महकत रहत हन। आए दीदी, तोहार तो जिंदगी बेकार एकदम होई गवा। का करी अब, जैसन बिया दे बाटेन पापा, वैसन बितावे के पड़े अब। अच्छा बा, हम ना बियाह करे, माँ सही बा भैया, ऐसे मस्त रहे। तोका तो एक झापड़ लागे, ये जान लू, बाबू केतना परेशान बाटेन बियाह बिना, और तू कहत बाटू भले हमार बियाह ना भा। तोहरे निहात हमरो होए और का? अरे का एक्के जैसे सब रहत हन? कौन पता? अरे बाबू कह देब ठीक ठाक देख के करिए, अब के हमहू रहब, तोरे जीजो के लिए आए, अब तोरे जीजो पियाऊ बाटे, जे पियत खात ना ओसे ओसे परिचय रहत, ओकर देखे के बाद पता चल जात है, तो देख सुन ले तो बियाह होत है। सुना पहले तोहार देख के करन, सरकारी नौकरी निकल गन, भिखारी, हमार पता नहीं का निकल जाई है तब तो। अरे तो तोरे जीजा भिखारी ना बाटे, उनका जंगर चोर बाटे, काम ना करे को ना, ई बिना भिखारी वाला रोल रख लेते हैं, भिखारी बन जाते हैं। लेकिन केहू कह ना सकत कि भिखारी न होए। तुहू कहबू, हैं? अपने जीजा के भिखारी बाटे, ऐसे तो तू हमार बहिनिन होई के हमका ताना मारत बाटू, गाँव देश तो मारे है ये हमका। चला ठीक है, हम न कहब तो के के मुँह बंद करबू, सबे कहिहैं। बात तो सही कहत बाटू, रह दे, उनका जबरदस्ती हम कामे भेजा करब। चला ठीक है, देखी थी।